दादा, पकड़, पकड़, पकड़ छिनवा। अरे, पुलिस, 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 पुलिस। कुल खाली कइ देब छिनारी के आज। अरे पप्पा, पुलिस, जंगल वाला पुलिस रे। पतरी कमरिया है, पतरी कमरिया से लचके गगरिया कि जंगल में ना। वाह, वाह। इहाँ कौनो बाटी नाही मालवा कि जंगल में ना। भाई साहब, सरदार भेज देनी है जंगले में, हमार गांड फाटत। भाई साहब, हम न रुकब, हम जात हई। अरे भैया, भैया, रुका भाई, रुका, हमें मत छोड़ के जा। तू तो पुरान, हम तो नया है, हमार तो गड़िया दग जाए जंगले में अकेले। अरे भाई साहब, यहाँ के लकड़ी बीने बतावा, यहाँ तो हमसे रहाइस नाहीं, हम जाब भाई। भैया, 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 रुका, कौनो दिखात ही लकड़ी बीनती हो। कहाँ? आजकल लाल साड़ी दिखात है, छोट छोट तनी कुछ तो दिखात है कलर कलर के। हाँ? रुका रहता, हम देख के आवत हई। आराम से जा ना, गड़िया टूट खटाई होइ जाए। रुक रे। अरे, कौन है रे? बोलबे, हमें का लगत है? नाव बताओ अपन। पुष्पी, पुष्पिराण। अच्छा। पुष्पराज के बहिन है रे। ए, पुष्पी हो चाहे ठुष्पी हो, लकड़ी काहे यहाँ बिनत है, बताओ तो। तोरे बाप काहे लकड़ी बिनत है? हमसे तो रोज आके बिनत है। अरे, हमरे बाप के ऊपर काहे जातू? हम हई न। सुना है, बैठा, बैठा, बैठा। छोड़ा, कैसे? अरे सुना कि बहुत बढ़िया बात बता दे, बैठा, बैठा। अरे जवन कहा को खड़े खड़े कहा, हमरे पास इतना टाइम ना है बे, बोला। अच्छा सुना, चल तू हरिया पिछवा, और भैया हमरे मोट मोट गाज के रखे हैं, चल तू तो ऐसे निक कहे, मैं फ्री में दे देता हूँ, इतना जो निक कहो। नदी के गाड़ू, हमें समझे है का हम यहाँ? भगौती उठवा ले जाए तो फुसलावत है हमें। निमहुरा भाई यहाँ से। रह जा। भगौती गाड़ू। रह जा, अच्छा, भैया बोला, लेके आवत ही हम। भैया बोला चाहे भौजी के। कहाँ गए सरवा भाई, ना आया यार, कहाँ तक चला गए? भैया। अरे बे, कब है रे? काहे के ना हाफत है रे? अरे हाफे वाला बतिया बा है। कब है? अरे वो पुष्पवा के बहिनिया हौ। भैया एक साथ इतना गरियावत हम समझे नहीं पावत है। हाँ। चला भाई, अब देखा तोही संभाल पउबे, चला। पुष्पी, पुष्पी राज, मैं आऊंगा जरूर। अरे चल, चल, जल्दी चली जाए वो। आराम से आ। हम लोग उतर पा रहे? अरे उतर जा बाबा। अरे भैया, भैया, डरा मत। चल, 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 अरे बहुत नीक बा ऊ। पुष्पी, मैं आऊंगा जरूर। अरे चल, चल, चली जाए ऊ, जल्दी चला। बहन बिटिया ना छोड़त हैं केहू का, जंगले में अकेला आवेले है ना आइबे। भैया के अपने बुलाओ तो बाल नहीं नदी के आड़े इनके ना। हैं? वही कहा तही। हाँ, ये गाड़ू हम जल्दी जल्दी बिन के भागब के हन। एक है, अरे, कौन है रे नदी के आड़े? तो नमवा का हो रे, यहाँ ते बीच जंगले में आइ के लकड़ी बीनत है यार। पुष्पी, पुष्पी राण, पुष्पराज के बहिन है रे। अरे इतना डेंजर जिन बोला, इतनी सुंदर हो तो यहाँ मतलब बीच जंगले में ऐसे पुष्पी पुष्पी सबके निहुराई देही। हे भाई, ये तोका देखे डर लागत भो, एक तो हेका देखे और डर लागत बानर है साहब। भैया जिन बोला पुष्पी। सैया बोला सैया। चल हाउ, चल, तुके हम पिछवारे, तुके मोट मोट लकड़ी दे दे। नहीं, ये भाई, हमें लकड़ी नहीं चाहे, माई हमें लखत हो भैया, मैं जा, अरे जाना। नहीं यार। नहीं भैया, हम जा, जा। अरे चल, हाँ, लकड़ी दे भाई, मोट, मोट, मोट। अरे भैया, मैं छोड़ा दे भाई। भगी रे, भगी रे। Police, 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 police. कुल खाली कइ देब छिनारी के आज। अरे पप्पा, वाह पुलिस, जंगल वाला पुलिस रे। अरे बाबा भैया, कट्टा ले बा हो त। मार के गड़िया तोड़ दे। जा, जा, पुष्पा लाज। कम से कम हमरे सबन के बीच में रहते तो सेफ रहती। और लकड़ियो दे दे। सही बात है। हाँ? मोट मोट लकड़ी भैया रखे हैं हम सब। हाँ, जा पुष्पा जा, हमहू जा रहे हैं घर। चल। अरे, कौन है रे? तोरे दिखात उखात बा कि नाहीं रे? हाँ? साहेब मिल गया तू। अरे हम तो यहीं खड़ा बाटी, मार तोड़ देबू गोड़वा हथवा का हमार। अरे साहेब, हाथ जोड़, चुहाड़ा हमें खेदे रहे। अरे चुहाड़ा मिले रहे तो पहिले शांति से, थोड़ा सा आराम से, कहाँ से लौटू, ऐसे लागत भैंसा कौनो तोहका खेदे हो। अरे नदीगाड़े, भैंसा से कम ना रहे हम, जान ले। हाँ। साहेब, हम लुटिए जाना, हम लुटिए साहेब। अरे कहाँ लेट गया रे? कितना दिन से हम सोचत रहे, कहाँ लेट गए तई? लुट गए साहेब, हम लुट गए। तो कहाँ लुट गए? तोर तो कुल बचा बा, देखत है, साड़ी बा, ब्लाउज बा, और जौन बा, ए चूड़ी सूड़ी कुल पहिने है, तोर कुल तो ठीक बा, कहाँ से लुटी है? ए साहेब, वो ना खेदे रहे, हम लकड़ी बिनत रहे ना। हाँ। पिछुआ साहेब का पता ही ले नदीगाड़ा। अरे? हमार सांस फूले लिया, हम कहे कैसे इन्हां नदीगाड़े से बचाई, एक तो हमरे भैया न आए हैं। के आए तोर भैया? पुष्पराज, झुकेगा नहीं साला। वही हमार भैया है। तो जब तोहार पुष्पराज भैया झुकेंगे नहीं साला है, तब तो यही होए ना। ये साहेब यही जाए। तोर नाम का हुआ है? पुष्पी, पुष्पी राण। ये तो राण हो गए। कब राण भए रे? जब बियाहवा हमरे भैया कह रहे, तब हम 2 महीने में तो राण हो गए। अरे सरवा, काव देख कहाँ ले गए रहा तोहका, हम समझ नहीं पावत ही। हमरे घर वाले निकाल दे हैं, काहे तोरे नाते हमार बेटवा मर गए, इतना साँड़ से बेटवा बारह 2 ही महीने के अंदर मर गए। तब से ही आई परी है, हमरे भैया चला गए रहे कमाए, बम्बई चला गया है। माई हमार कहे, "बिटिया तू चली जा, तू जंगल में कुछ भी नहीं है तू।" अच्छा, अरे उन्हें 4 रोज पहले एक मिली कौर पकड़े रहे। का बात करता साहब? हाँ, सही बतावत है तोहका। और मिल के पकड़ जौन बाटे जेलिया म जवन डंडा डंडा पिछुआ मारत मारत लाल कइ दे रहे, लेकिन सारे निहंग हैं, फिर भुलाई गए उन्हन। तू हमरे लगे चली आऊ ना, जान ले कुल दुख दर्द अपन भूल जा। अब तो उन्हन ही ना हमरे लगे हैं, जानू? साहब, हम जाओ, हमार माई अकेले ब्याह में लखत जाना है। अरे तू आज चला हमरे हेडक्वार्टर पे आराम करा। तोहार नियत हमहू ठीक ना लागत। उन्हन नदीगाड़न से कम ना ए, पूरा गांव जहार पूछ लो हमार नियत। इतना ईमानदार आदमी, इतना सफाई वाला पुलिस, तोका कतौ मिली ही ने। हाँ, कहाँ जात हो? चला, ए, ना, आवा, चला। जा, जा। अरे चल तू। ए, साहब। अरे चला, ले। अरे, ए, साहब, छोड़ दे, मैं नहीं, हम अपने गोली मार ले, साहब। अरे, अरे, अरे। ना, मैं ना, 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 रुक, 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 ना, रुक। साहब। अरे, बंदूकिया दे दे हमार। अरे, हमार रिवाल्वर दे दे। ए यार, इधर बहुत चालाक निकली हो। जा पुष्पी राण, राण होइए तू, फिर मिलबू तब तोहका बताइब हम। अबे तो तोहका दुइये मिला मिला रहन ना, तोहका हम चार मिले से मिलवाई, तब बताइब। क्या? कुल खाली कइ दे छिनारी के आज।